नहीं यार, ई पिछोर, मतलब यही मोहरो खोसे रहे। रुको, देख के बतावत है। नहीं हो, शंख बाजत, पिछोर ना पूजा होता। लौकत ना, अच्छा रुको, एक है मोहरो देख के बतावत है। हाँ, ठीक है, एक दे बतावत है तुरंत। तौबा, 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 थारा मूड खराब कर दिया। हेरत है यार। कौन है रे? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। हेरतै है कब्बे से मरी जा। करे, यही तो का करत है? हाँ? ओ, शादी कार्ड है, शादी कार्ड तो आए रहा, दिनों का भाव। शादी कार्ड हेरत है और बम आदे फोड़ाई देत है कुल। हाँ? कहाँ बम फोड़ाए हम? मुड़वा का एक पादत है का? अरे, तो गैस निकलत रहा था, हवा कुल बम के निकल जाए। हाँ, तो कौनो जरूरी हो हमरे कपड़वा पे आग निकाले के? बात तो सही है। हम रुकब, हेर के तुरंत भेजत ही, व्हाट्सएप पे मैसेज करत ही। उ सदिया कार्डवा उहे मांगत है ना, तब हम कहे कि सदिया कार्डवा जो उहे आ तो झोला में हो गई मड़ई में। तो बतावे चाहे से ना। हे भगवान। ई पता न कहाँ जानी कहाँ शादी कार्डवा, पता न कहाँ जानी कहाँ। कब से हेरत ही बतावा। पता न कहाँ जानी कहाँ। भौजी है का? भौजी। तू तो गया बेटे। ए, गजोधर, ए। हे! अब इनकी हवा भरे खूब है। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अरे बाप रे। का भौजी? कुछ नहीं भाई, बतावा। हाँ? तू जागत रहा का? हाँ, ए भौजी, तू जा बाहर, नहीं तो वहाँ फेरे का एकदम बेहोश हो जाब तो दिक्कत हो जाए। तू हूँ गजबे बतिया तू का करे यहीं आ गया है? वो हम शादी कार्ड हेरत का जानत का तू? अच्छा, शादी कार्ड जो तोरे परसों आए रहा जो नहीं। हाँ, तोहरे का कहिए नैहरवा जो ना रहा। हाँ, हाँ। अरे वो बाबू धरे हैं। वो तो लेकिन कहे ना रखी है। अरे जा, वो जहाँ छूटा है ना बाहर में। अरे मुझे चक्कर आने लग गया। हे भगवान। इतना नाई ना कमजोर दिल के मनई रहा थे, बेहोश हो जात है लप दे। बात तो सही है। ए भौजी, तू दाऊ ही बाबू से पूछ ले, वो नेवता अपने झोला में धले होइहैं वही। लेकिन वो कहे ना रखे हैं। अरे वही टांगे हैं, दौने में कुल नेवतवा दना था, वही में धले हैं। दाऊ ही तोदा होए। अबे साले। तोदा फत्ते। दाऊ ही तोदा। वो मतलब उल्टा सीधा जिन बोला करा। अरे मतलब झोलवा में। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। दा भौजी, दा, वो दा। दा वही। जाई? हाँ, हाँ, दा। अपना पान के अपना का देखुला बंद करता हूँ? का हम ना के हाथ का? दा तब दा। ए बुढ़ऊ, ए, कौन है रे? ई बतावा, जब हम सदिया कड़वा पूछे है, तू कहा हम ना जानी, लेकिन गजोधर कहा था, तू ही तो रखे है या। हम कहाँ रखे है? तब देखेन हम झोला में होइहैं कौनो। वही तो हम कहा थी कि गब्बे से रहे थी, तू कहा हम ना जानी। तू देख लेना। तै हट, हट, तुरंत निकल अब। तुरंत निकल। ऐसे लगे का हम गन्हात है का, इहाँ से निकली? इहर से हवा चलत, यही बगल बैठ जाई हम, भगवान। तै निकल जो, का कमवा, कैसे नहीं बैठी है तै? उ ना मौसी के जब हमर बियाह परा बा। हाँ। तू मौसी हमार तुहक बुलाएब ना। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा। चल ठीक है, चला जावे हम। तै घरे रही, हम चला जावे, ठीक ना? हमहू चलब तोहरे संग हमार। तब हम ना जाब, तब हम ना जाब। जाबू वहाँ का कहि जा तो बेइज्जती करावे हमार। जहाँ जाबू उतने समाज में बियाहे शादी में जाबू, वहीं पाद देबू, बात पूरा। उ सब जानत हा हम कितना पादी। तब वो तै के बुलाए हम सब। हाँ, तो नहीं घरे वाले मौसिया ने थोड़ी छोड़ तो दे, चाहे उनकर सबके तो सूंघत सूंघत आदत पड़ गयो है, लेकिन तै जाबी त हम ना जाब ना। जब वहाँ खाने पीने न खवाए पाए तो हम का करब जाए की? वैसे भी पादे तोके भले गन्हात है, लेकिन और केहू ना गन्हात। एक काम कर ना, जो अपने नैहर वालन के ना पाद के तै सुंघाई, हम्मे ना सुंघाई की जरूरत है, ठीक ना? हम ना जाब बियाहे में। जब तक तोहरे यहाँ रहब, तोहके पाद के सुंघाई, जब उहाँ रहब, तुहाँ वालन के, समझा? हाँ, तो जो सुंघाओ, ना हमें सुंघे के जरूरत है। अबहीं तोहरी ओर है ना, मतलब तोहरी यहाँ है। हाँ, तब जो। कहा थे उठ जो यहाँ से, उठ रे। हे भगवान, तै केथा बिना अच्छा बैठी है, बताओ तै। बैठी है ये मुही बिदा कि बियाहवा के अगर हम जाब, त खर्चा पानी हमें देबे करबा कि ना देबा? हाँ, चल, तै का कह जात है, ले ली 1500, ठीक है? 1500 ना होए वाला बा। तो भैया, रहा दे, नेवता करे, ठीक है, रहा दे, तू सब जाए एक काम करेला, फोन बतियाइला। कैसे फोन बतियाइले? हेलो, हाँ मौसी। हे भगवान। तै जो, तै जो यहाँ से, तै जो। अरे ना, उ शंख बाजे, पिछला पूजा होत ना। हाँ ले, बुढ़ऊ से बतिया ले, तै बताए दे खुदही। हाँ, ठीक ले, बतिया के बताए दे, ले। हेलो। हाँ, नमस्ते। अरे, काहे ना आ जावे, ओमा कौन बात है? हाँ, हाँ। अरे, काहे ना? हाँ, उ त हँसी मजाक होत रहत है। हाँ, जब तोहार वाली बात है, तू इतना प्यार इसकी माँ का भोला चेहरा, साले खाते हैं, आके भूल भी जाते हैं। नहीं। हाँ, हाँ, सही कहा, तो संखिए बाजता। अरे, कवन मंत्र में इतना जल्दी जल्दी बाजत है, अब काऊ तोहे बताई हम? अरे, उन तोहरे मौसी के बताई देई हम। हैं? बता दो, जाना था। नहीं, वो आवाजिए कट कट आवत रहा, नेटवर्क प्रॉब्लम हो ना। हाँ। हाँ, आ जा भाई। हाँ, ठीक है। एक दिन पहिले से चलाई खाओ। अरे हाँ, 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 कौनो बात ना। अरे, तोरा संगवा मऊ चलब ना। हाँ, ठीक है। अरे, एक काम कर, तू ना अपने बेटवा को भेज दे, तू नहीं लिया के जाते, हम आ जाबे। ना, यहाँ बुढ़ऊ संगे है, बुढ़ऊ संगे। चला, ठीक है, लिया है, ठीक है। हाँ, वो कामे में बिजी हैं, जब शादी बियाह परा हो, तो उनके रात जिन भेजा, और हम बुढ़ऊ संगे आ जाब, कौनो बात नहीं, तो जिन भेज के ओके। हाँ, ठीक है, चला, ठीक है, रखा। ठीक। ले मोबाइल पकड़ और उठ तै यहाँ से। जो उठ, उठ अब यहाँ से। तुरंत उठ। जैसे कि ना तोहार नौकरानी ना है, जौन तू कहबा तुरंत दौड़ दौड़ करे लागब, समझा? तो का तै सोचत है एक आध दाईं और पाद लेबी तब जाबी का? एक आध दाईं का, उ तो हमार काम हो। हाँ, तो तोर काम हो तो जो दूसरी जगह जो, ठीक है? जो हट यहाँ से। अब ऐसे हम हटाई जावे, एकरी मौसी निकाल ले जाए, एकरे लगे बैठा रहब जब तक यह ही करे। चली हम वहीं ऐसे उठी। ए, अब बूढ़ा सुती है ना, चलते यहीं सुतब, जाए दे। वही ना सुते, अब यहीं सुत ले कम से कम। अरे बाप रे बाप। अरे बाप रे, ई त यहाँ बड़ा हवा लागत, तबे बूढ़ा तो सुती है ना आराम से। हाँ। ए देखा ला, लाज शरम तो बटबई ना किया, उहाँ से उड़कान इहाँ सुत गएन, एकदम लाज शरम धोइ के पी ले गया है, तो अब दूसरे बुद्धि बताई हैं। तनको लाज शरम ना लागत ना, तो दूसरे बुद्धि बताइबा के सुत जाओ, केस ना है। का हवे? आज यहाँ दिन दुपहरे वो दुआरे सुता है बूढ़ा के लगे। अरे, तो अपने बुढ़िया के लगे सुता है, तोहरे लगे थोड़ी सुता है। हाँ, तैसे हम तोहरे लगे ना सुते, अपने आदमी लगे सुते, तब जिन कहा खा कैसे सुती है। पगलाई तो ना है का रे? अब हवा में आदमी ना सुती है, बगीचा में ना सुती है, मतलब आमे के तरे और नीबी के तरे ना सुती है, तो कहाँ सुती है घरे में? जाए खेते में सुते ना, खेते में। और खेतवा में घमवा सुती जाके? हाँ, और मैदान हो, और चार गोस मनई लौकी है, तब सही रहे, जा। का करे तै आई है, उ बताऊ हम, मैं सुताई दे। ओ, मार मौसी कहे से बूढ़ऊ के। का बूढ़ऊ के? बूढ़ऊ जाई है। कहाँ जाई है? बियाहवा में। हाँ, तो सब बटुर के जाबे करे, तो मतलब यहाँ का कह जाता है, आदमी आके एक छोड़िया आम और अमरूद जौन भी है कुल। ऐसा हाँ? लागत है अमवा अमरूद खाए से तू जवान हुई जाबा। अरे तो एके रखइया कि केहू आए के तोड़े ले जाए और तोड़ के रख दे घरे में ना, तब चला। और भैंसिया बोकरिया के देखे? भैंसिया बोकरिया खेते में बांध दे, बगीचे में बांध दे, चरत रही हैं दिन रात। एक काम कर, तोर नैहर हो तै जो, तोर मौसियान हो तै जो, हम सब ना जाब, ठीक है? जो यहाँ से बाहर जिद कर। चल उठ जो। ना जाब तू? नाही ना जाब, हाँ, जो। तोहरी यहाँ शादी ब्याह पर ना जाब। हाँ, हाँ, कौनो दिक्कत ना हो, चल जो, जो। अब हम देखू रे, बंद कर लेते पर्दा तो जवान, अब वहाँ बुढ़िया उठ जाए। उठ तो उठ। ठीक है, तोरे बिटिया के ना जाब ना तो अइहे खाना पीना बनाई देबा, अगर आराम से अकेले जाया आया, अकेले हाँ, बनाई दे जो, खइहे। जो, जो तै। हाँ। का रे बुढ़िया, अब वही तै के गंधा में का? मतलब कैसे उठ ही गई है वही के? अब उठ जब से गेला फेंके। अरे राम रे राम, तोहाई त पाद होत त गन्हात नाय, अब वही तोहार नींद खुल गया है। हाँ, चलते ही छेड़ बोकड़ी छोरे चरे के बेला होई के। वही आए रही पतोहिया, पतोहिया कहे से का कही जात है कि ओकर मौसी तोहे बोलाए से हम्मे। अब सब जने चला जाइए तो छेड़ बोकड़ी यहाँ के देखी, हाँ? हम तो कतौ न जाब। हाँ, तो वही बात है। और ये एक चीज बताई देते हैं, पद नहीं पतोहू की है ना, न तई जाबी ना हम जाबे, लेकिन तई के तो गन्हाबे ना करत, तई तो वैसो भी का हम बताई, एकरे साथे त हम जाबे न करब भैया, कह देब एकर मौसी के आपन पैसा ही भेजवा देब, आपन नेवता सेवता कह लेइहे, हम जाब न एकरे साथे, एकर पाद सूंघे रस्ते भर, ठीक हौ? एक त इहाँ गन्हार रहत है, रस्ते में ओकरे साथे जाब त और बदनामी हमार होई। देखा, देखा, आवता, आवता बहिन की। बताई दी तई, बताई दी कि हम जाब न, अगर कहबो करे तई के जाए के न, त कह दी तई कि हम जाब न। तो हम कैसे जाब? भैंस के देखे, बोकड़ी के देखे, हाँ, तू उहे कहा घर दुआर के देखे। आवत भले से न, कह दी कि हम जाब ओम न, बताई दी तई। और का कह जाते, हमहू जाब न, वो अकेले पैसा दे दे, चला जाए। भैया, हम रस्ते भर पाद ओकर सुंघई न जाब, बताई देते पहले हम। आइन है, इतना बतावा, ऐसन ऐसन त मेहरारू है, कौनो लाज शरम है ही ना है। ए बुढ़ऊ कहत रहे ना, तई वही गोड़ अरे बैठो, अरे बैठो, अब बुढ़िया के लगे बैठ, बुढ़िया के लगे बैठ, उठ, बुढ़िया के लगे बैठ। तोहार ऐसन चाल है ना, खाना पानी कुछ ना दे लायक, इहो समझ ले। हाँ, तो हम ना दे लायक हो, तो बुढ़िया तो बतिया ले, जौन बतियावे खो हम। ऊ कहत रहे थुआ, चाहत रहा बियाहवा में। का? उ बहिन के बियाह परम ना, त उ काने में के चाहत रहा ओके, और एक ठे बढ़िया कम से कम 3000-3500 के साड़ी चाहत रहा, और एक ठे एसी चाहत रहा, ओकर बाद, और जवन मतलब झपिया के मार मीठा के 10 किलो मीठा उठा चाहे। हाँ, हाँ, एसी चाहत रहा, कूलर चाहत रहा, फ्रिज, काहे के हमरा नहीं, तो कूलर ना दे, फ्रिज ना देवे खाओ। हाँ, तो कुछ ना मिले, पैसा मिल जाए, 500 रुपया न्योता करे, ठीक है? बताई देत हई हम। ऐसा लागत तो तहार बहनोई हो का कि दुकानी वाला फ्री में दे दे? एक चीज बताई देई ना, ये न्योता करा था कि एसी दे तो हम फ्रिज दे, ई कुल के कैसे ना दे के? के ना देता है? सब अपने बहन भाई देता है। तई रहा दे, न्योता करे कि हमें भैया सुताई दे, जा, जा यहाँ से, तू दोनों जने हैं बतियाए ला, अपन करत जा न्योता। ना देबा? नहीं। ना देबा ना? नहीं। हाँ, तो कौनो बात नहीं, ऐसे तू कौन चीज पाई जा, जानत फिर? तोहार तो हमें जरूरत ना हो, जा। तोहरे पाद के अलावा और कुछ हो तोहरे पास? बात तो सही है। देखिए रे, अब तो तै ना बोलबी, तोहरे तो का कहत हैं, साफ चुंगा है। तोरे सामने खटिया बैठ के आई पाद के गई है ना? हम तो ना सुने। ना, बहिर हऊ, समझू? ना सुनबू ई कुल तू। अब ई दरियत बाटी, हम तो सुनबे ना की। हमही के ई घर छोड़ के हमही कतौ चला जाए क होई लागत है। और तै सास पतोही रह। पता ना का मतलब से तो ऊ पजरिया है, हमरे कुछ समझी में ना आवत है। एक काम करती मैं, एके का कहिया था, पेट झरई वाला दवाई खियाई देती, एक कई दाई कुल जब निकल जाते पेट झर के एकर ना, तो अगर पदबो करत तो गंदा। तू बहुत परेशान है, हाटे बजारे जात है, तू ना लिया के दे सकत है। तो सही कहा। आज ही शाम के जाब हमने जुलाब के गोली लियाई के एके पानी में नहीं खाना मिलाई के दे देबै, खाए 2 दिन जब पेट झरे हूँ मुच के चौचक ने, एकर जब पेट एकदम साफ हो जाए तब पादे त गंधाए ने, कम से कम ऐसे जीव बचे। तब इतना जब जानत है तब का इतना परेशान है? जो तै अब कर, तै तो सुत भाई ना, अब हम सुते दे, अब हमहू सुतब। तोरे के का हम पाद सूंघत है कि न सुतब? अब यहाँ जिन, अब तहूँ बकवास जिन कर, जो अब काम कर, अब सुत भाई ने, तब वो तहूँ हमार मुड़वा जिन खो। हम बोलत है, तू बोलत है? मतलब तै चाहत है कि हम और इहू सुती न, कतौ और चला जाए। तोर त ई बोले के आदत और ओकर पादे के आदत, वो एकदम हमार हालत खराब कर दिए हो। आखिर बतावा, हम आगे बोलत है कि तू बोलत है, ई अच्छा, बताओ। तै का करे जाती, खाली यही हमें बताओ। का करब अब, अब छाँह होत हुए चलते बोकड़ी छोरब, भैंसी कोयर नाई। जो तब। अब थोड़का और हो जाए दे। तो बैठ के कपार जिन खाई। बोलबा त बोलबे करब। हम ना बोलत हई, तै चुप रहो, हमहू चुप हई। सुतई दे हमहू के। का इधर में हो तू, तू कहाँ जात हो? एक गजोधर हो। हाँ? एक काम करता। तमन? आओ, चली बजारे। तातलाई? हाँ? तातलाई? वैसे ही शादी ब्याह परा हो, तो वही सेंगनूर टिकुली और श्रृंगार पटार लेके रहा। नहीं भौजी, हम ना दाबो दैया पाली तू लिया दला हो, वही दुतानी पाद देहला हो, पूला आदमी तहे तवन पादे, तवन पादे, तो एकदम जान लू हम बहले भाग गया है। बेइज्जती के नाते हम बताए ना, तू दाबू फेल पदवा देबू तो हम ना दाबे दा तोले थाते। ना बताई, का बतावे कहा है? ताऊ ना बताई। तू दवन पाद दे तू दाइते। अरे यार, नाही चला तू लिया के, ना बेइज्जती तोहार करवाई अब की। देखो, हम दाते लहाई दे। देखा भौजी, हम थोड़ा, हम दाते बाबू को वहाँ दबा। चल बा ना बजारे। नहीं, हम तो ना दाब। न चल बा? नहीं। अरे मम्मी रे। हे लोग गो छोड़ा मार। चल बा ना बजारे। नहीं, हम ना दाब। ना जाबा? ना। ना जाबा? नहीं, हम ना। बजारे ना जाबा? ई तो तल थऊ। देखा भौजी, मजाक ना है, हम माँ बाबू तिल्लाई दे भाई, बता देत हई। हाँ, तो हम तोले थाते ततौ न दाब। जौन तू कहत रहा, हमार बहिन के जौन पटाए हया, उ बियाहवा में आई। अगर चलबा बियाह, बजरियो हमें करवा देबा, उ बियाहो में चलबा अगर ना, तो तोहके मतलब पटी पटा करवा देब, नंबर पर दिवा देब। तवन ते। जौन बहनिया हमार कहत रहा। तवन बहनिया। उहे कजलवा के। Thank भौजी। और का? तब हमार लोग थे थादी तलाइबू तू ना? हाँ, जब जहाँ कहब लियाई चले, लियाई चलबा तब तब के। तोहे बाबू थे बतियावे पड़ी। बाबू माई से ना बतियाब केहू से, तब मऊ अपने माई से बतियाई तबे नंबर दे पाई। अच्छा तला हम तलब, लेकिन हमार तब ना उनते बियाह तलवाई दू बतियाई ते ना। हाँ, पहले नंबर ले लिए, तू सब अपने में जब खुद ही बियाह कर लेबा तब राजी हुई जाबा तब। तला ठीक है, तला तब बदाले तलब, तला। हाँ, ठीक है। हाँ, तला, चला। तला, तला उठा। हम दाबई न चलब, तू हमें था पादा, तू हम ना दाबा, तो हम ना दाबा।